का बताई, इतना घाम लागत बा, कुछ समझिन में नहीं आवत है। 1990 लग गा है, वोट आवे वाला है। एक प्रधान से परेशान होइ गया बाटे हम, न कॉलोनी दिलावत है, न कुछ करावत है। बतावा, अभी कच्चे घरे में रहत ही। अबकी लागत है प्रधानी केहू और खड़ा करावे के पड़े। नहीं, ब्रजेश बार बार प्रधान बनत है, गांव के विकास के नाम पे विनाश कर देता है गांव का। कौनो फिकरी नहीं है। अबकी लागत है प्रधान दूसरा केहू बनवे के पड़े। चली तो बताई थे। बीड़ी सी चप्पल उतार के आया हो। प्रधान बन गए, ससुर नाती नहीं कि हमरे जाति, हमहे तो भाग दौड़ कई के दुपहरिया हुए तो इनका जिताए दिन, आज हमका रुबाब देखावत है। और बीडीसी का हाल है? सब ठीक है। का भाई, का समस्या लेके आया? समस्या का है? तोका त कुछ फिक्र ना है, बस खाली मोछी में बैठ के तेल लगावत रहत है बस। का बात भाई? कुछ तो देखबे ना, देखा था दीनानाथ प्रधान अबकी प्रधानी खड़ा होता है। का बात करे हो? और का, ओका जब मूरी गाजर कुछ मालूम रहे तब ना। अरे, पिछली बार हार गए रहन, कहाँ पैसवा लेके आवत है? अरे, गरीबन चाहे जौन उनसे करवावे, गरीबन उनके कान भर भर अबकी उनका खड़ा कराए देता है प्रधानी में। अरे, तो अबकी कंगालो होइ गई। कंगाल नहीं सब होइ गई है, तू भिखारी बन जाबे, वरना होइ गई है। का बात करे? अबे देखा था, अबकी हमका काने में पता चली है कि अबकी इतना पैसा बंटवावत है ना दीनानाथवा, कहत है कि अबकी हम हर घरे पीछे 2 से 4 हजार रुपया देब और प्लस मेहरारू के साड़ी ताई बंटवावत है, समझे? कहो, ई बात यह है? हाँ, तू खाली ये बस ऐसे घिसत रहा, घिसत घिसत खियाई जाए तो है, प्रधानियो तोहरे हाथे चली जाएगा ये चक्कर में बात है। अरे, हमहू बीडीसी शतरंज के खिलाड़ी है, हारे हुए भी बाजी पलट दी था, पूरा गांव खरीद ले। प्रधानी तो अबकी अपने आए हर बार की तरह। अरे, अहमान तो रावण के नहीं चला, तो इंसान के तो बात दूर ही है। चला ठीक है, जैसे कहा था सब, हमका का करे के है, हमका तो भाई तोरे नीचे तो इसनो रही थे, कहा बात सुनन पे, तो इसनो हम जौन कहबे उहे करब, हमका दिक्कत नहीं है प्रधान जी, जाने। नहीं, टेंशन कौनो नहीं दिन ले, और रोला हर बार की तरह अति जमे, और धोती बांटत है, सबके घरे रुपया पूरा ही दीन जे, काहे टेंशन आए। बीडीसी, जा दीनानाथवा समझाए दो, मास्टरी करता है, मास्टरी करे, राजनीति चक्कर में ना पड़े। सही कहा था प्रधान जी। है कि राजनीति सबके बस की बात नहीं है। हाँ। राजनीति खाली हम जैसे आदमी जाने। दिग्गजे आदमी कह सकत है। वो तो है। मास्टर रहे तो उनका शोभो नहीं दे जाने। हम तो यह हमरो राय है, मास्टर को बैठाए दीन जाए तो अपने खिलाफ कहूँ प्रधानी लड़े की हिम्मत नहीं कर सकत। नहीं, ठीक है, उनका समझाए दे, मास्टर है, मास्टर ही करें, राजनीति में ना घुसे। तो ठीक है, हम जाई कहे उनका समझाए के वार्निंग दे देत ही, अब बाकी मर्जी उनका। चला, बीडीसी आई एक जानकारी दे दें, चलिए देखिए कोटेदार का कहे मुताबिक काम करता है कि राशन वासन नहीं देता है गरीबन का। छुट्टी तो होई है, जिंदगी भर करे मास्टरी, गांव वाले हमका अब राजनीति में ला देता है, कहा था अबकी प्रधानी लड़ा। अब का बताई हम, राजनीति हमरे कुछ समझ नहीं आवत है। चला, अब गांव वाले की यह राय है तो इहो कह के देख लेत ही। चली देखी कुछ चुनाव प्रचार करी। आज प्रधान के मुताबिक जान ला, आज दीनानाथ अगर न मिल गए न, हमार खोपड़ी आज सनक गया है। प्रधान हमका बहुत बरबराना, अगर मिल गए ना, उनका हम एको करम छोड़ब ना। अरे का हो दीनानाथ? हाँ बीडीसी, का हाल चाल है? तू मास्टर है कि तू का करता है राजनीति में? तोका के कह दी सुतर का? अरे का करी, अब पूरे गांव वाले की है राय है तो आई गए राजनीति में। अरे देखा, आपका सम्मान है। हाँ। आप हमका सबका पढ़ाए लिखाए हैं। लेकिन जौन तोहार परमान है उहे करा, समझा? अगर पढ़ावे का तोहार उ है तो पढ़ावा, प्रधानी और राजनीति में घुसे का अपन जिन टांग अड़ावा, समझा? नहीं तो जानता ना। अरे बीडीसी, कानून के बारे में कुछ पता है? संविधान कबो खोल के देखे अहा? संविधान वो अपने जगह पर है। अबहीं ना जेकरे हाथे में लाठी आए ना, उही के डंका बोलत है। और जानता है, अबहीं हमार सबके सरकार चलती है। कानून धरा के धरा रहि जे, जान ला, तोका जब चाहब तब उठवाए देबे। तोहरे हाथे में बंदूक है, पैसा है, पावर है, हमरे पीछे हमारी पूरा नेवादा गांव खड़ा है। हाँ। अबकी चुनाव जीत के देखाउब, जाके बता द्या प्रधान से। और आपन तनिक हाथ संभाल के रखा करा, नहीं तो हिंद ठोंक देबे और धरा क धरा रहि जाए गाँव। चला जा अबे, करवा दे। इलेक्शनवा में आवा तो तोका बताई थे। सोचत तो रहे राजनीति में ना आई, लेकिन इनके सबे का घमंड ज्यादा होइ गया है। अबे तक तो चुनाव न लड़ित, लेकिन अब हमका सोचत हाँ डेरवा देबे, हमरे कम पावर है इनसी। अब डेराब ना, अब चुनाव पक्का लड़ब हम। लेकिन वोट देवावा जाएगा, देला सबका देते हैं। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल है? एकदम बढ़िया है। अरे बैठा, बैठा, कुर्सी अब बैठ जा। नहीं, ठीक बात है गुरुजी, कुछ इज्जत करे के चाहिए। हाँ बेटवा। हाँ गुरुजी। तोका इतना दिन पढ़ाए, अब गुरु दक्षिणा देक समय आइ गया। हाँ, हाँ, बात सही कहा बात है। चला फिर हमरे साथे प्रचार करावा गाँव में। चला। चल। चला देखी कुछ के नहीं होते, चला। गोर लागी माई। कहाँ तई? अब तो हमरे गुरु जी हो। ठीक है? चलते फिर। पूरा वोट तुम्हें देवोगे, वोट में जाएगा। और छोटू, तू तेरी मौसी कहाँ गई? कहाँ गई के? वो तो आपकी हमारे गुरु जी के हो। ठीक है, वो दे पढ़ाइए है यो। ठीक बा। ठीक है। बना क्या करा, बता दिया हमारा ही बा। ठीक बा, सब हो जाए। भाई, क्यों है घर में? और तुम बिजनेस कर दिया। तनी चुनाव चिन्ह ध्यान दे जा, सबका बता देवा कर, नहीं वो थोड़ा समझे। ठीक बा। कहाँ गई थी? अभी हमारे गुरु जी प्रधान खड़ा बाटे, कोई नहीं गया है। हाँ। भैया ध्यान दे, हाँ। चुनाव चिन्ह कहाँ का? या बाबू जी बुला रहे हैं। भैया, चुनाव चिन्ह है, डायरी है, ध्यान दे। हाँ। ध्यान दे, आपकी जिताया पटरिया। कहाँ हम जीते? हाँ, तब तो यहाँ के हम साथ एक साथ है ना। हाँ। हाँ। चला भैया। चला। अभी ये ना वोट दे, तो गिराए मारी। हाँ, ठीक है, ध्यान दे। हाँ, भूला जिन। सपोर्ट आपकी फुल रहे एकदम। हाँ, हाँ। उहे बिरजतवा बार बार जीतत है, गाँव में विकास नहीं, विनाश करत है। हाँ, है ना, अबकी ओका हराओ क्या, तो ओका जिताओ क्या। हाँ, हाँ। चलो भैया, राम राम। का हो बीडीसी? हाँ भैया। ऐसे काम चले? इलेक्शन निचकाइ गया है। काम बतावा, अबे खड़ंजा पूरा नहीं बना। कामवा चालू कराए भैया, इलेक्शनों से पहले पहले ई सब बन जाए, जानता है? एका जल्दी बनवा दे, नहीं तो वोट वोट मिले ना। 2 दिन में तैयार हुई जाए। बोलो चाची। ये घर नहीं लगता है यार। आज दिने मनहूस लागत है। पानी कौन ने छत पर से निकाले, आज प्रचार करे, आदमी नहीं दिखाता है। सब खेते बारी गए होंगे प्रधान, आओ चला देखी दूसरे के दुआरे। चला, इनका वोटवा दे जाए। चला ठीक। हाँ। और चुनाव चिन्ह निशान कैमरा है माता जी। ठीक है? भैया देवर देख के हमका बताए तो जान पाओ, हम जाने न पाओ। चला, वोटे के दिन तैयार रह जाए, हमारे आदमी तोका लगी है वोट दिवा दी। हाँ, हम ई कैमरा वैमरा जाने न पाओ। सब बतावा जाए माता जी, हुआँ आदमी लाग रही हैं, टेंशन जिन लेइहैं आप, हाँ? चला चलते, प्रणाम। चला पेंशन बनवा देता है जल्दी। माता चाची नमस्ते। नमस्ते माता जी। नमस्ते। अरे, अबकी प्रधान जी खड़ा हैं, थोड़ा ध्यान देत जाया। ठीक है, वोट आपस मिले। हाँ, और प्रधान जी अच्छा विकास करत हैं और करबो करिहैं आगे चल के। ठीक है। और इन्हीं का जितावे का आप सब कोशिश करें। भैया। हाँ। जिताओ। हाँ, ठीक है। आपस वोट मिले, जितावा जाए। ठीक है, ठीक है माता जी, चलते हैं, प्रणाम। चुनाव निशान बता दे, बता दे। कैमरा बाटइ है। चला ठीक है। आगे चलें प्रधान जी, हम चलिए। अरे चाची, अरे कहूँ हाँ। हाँ भैया। अरे प्रधान जी आए हैं, अबकी प्रधानी लड़त आए, इनका थोड़ा ध्यान देत जाए। हाँ भैया, चलो ना ध्यान देत जाए। हाँ, तो देखे रहू, और कैमरा अबकी यहाँ चुनाव चिन्ह निशान है हमारे। और प्रधान का अबकी भारी मतों से विजयी बनावा, और प्रधान जी हमरे काफी विकास करत हैं और आगे आवे वाले दिन में करत रहिहैं। ठीक है। फूलन देवी। ठीक है, जा। ए रामलाल पतोह, जानू, हमरे प्रधनवा वही बिरजेशवा का दुहू वोट, और एका है ना, जौन दीनानाथ ओका दुहू जी। ए, नान भरे क्या है? कैसन लागे? ज्यादा ई पुट्टी पुट्टी पुर करबू ना, ए, क्या आप दे मर जाबू, तू खड़ी रहू थी। साहेब, देख ला, बदतमीजी कर। ओए, आज तो वोट दे नहीं। नान भरे का टिपी टिपी करती हैं। का नाम है? उतरहिन। जा फिर उतरा। नाम अजीब अजीब साला है। ए भैया, वोटवा प्रधान में जाए, ब्रजेश प्रधान में जाए। नान भरे गया, पीछे खड़े टिपर टिपर करबे भाई। मास्टर बग दा वोट। साहेब, देख लो, परेशान करता हमका। जौन नान भरे क्या पीछे लाइन में लगा रहा है, जौन टिपिर टिपिर करता है ना, ए ओका आगे ला तो, तो पियावा। तो सर, रुक। मारब गाड़ी में गोली, जाने रहा। जा। लौट। वो तो ना ले लेना। अरे जा। आपन खास मनई है, जाए जा साहेब। हम खास हो नहीं है, जा तू। ले पकड़। का नाव आहत है? अरे ले पकड़। अरे पकड़े तो वही। अरे साहेब ले पकड़। नौनर ले पकड़ है। हाँ साहेब। चला ठीक है, समझ में नहीं करते हैं। ठीक है, का कहे ना दे। ले पकड़। अरे तई इज्जत से बात करा, हमार नाम है ले पकड़। नान भरे क्या है? तार नाम लेता ही। हमरे न गुरुजी तुका पढ़ाई के आज आदमी कह दे बाटेन। का करी? तो कहा थे चार पाँच नोट दे दे हमका। नाही, फीस तो बरोबर लेत रही। समझा करा साहब तनिके, कम से कम बरोबर लेत रही फीसिया। और हो चुका बाटे आर्मी मा। ओसे ना दिक्कत यह है हमका, दिक्कत तो एकरे खातिर है, इतना हमका मारत रहने, हम अपने मेहनत से गाई, ठीक है? साहब कहत है कि वोटवा चार पाँच नहीं ले दे दे, तो काम। सीधे जाओ, अपन वोट दे और निकल यहाँ से। इतना गरमा के है साहब, कहा थे तुका। अबे, एके पावर नहीं पता है तोका? ठीक बा साहब, जात बाटी। अरे रामू, तू तो यार हमारा बचपन के दोस्त है यार। पहचान गया का यार? हाँ यार। तू तो हम चिंता, तू हमको चिंता नहीं रहा है। जा, तू जितना वोट दे पावा दे दे। सही सही? जा। ठीक भाई। आज मैं रतिया भर वोट दे। रहता है मत करे। इतना देरी बहुत लग गई, निकल बाहर। कर साहब, 100 वोट दे दो। अरे यार, तू निकल जा। साहब, पता थी। ए भाई। साहब, 20 वोट। अब साहब, 20 वोट। ओ यार, क्या? भैया? हाँ साहब। चला ठीक है, आने दिन मिली थे। हाँ, हाँ। जा पाए। कहा थे यार, तनी पैसो दे देता यार। पैसा? हाँ। चला, चला, वोटवा होई जाए, तब भाई पैसवा दी थे तोका। पैसा नहीं मिला। बीड़ी पिए के लेबे? हाँ। हाँ, ठीक है भाई, देत ही। अच्छा, ले ले बहिने, ले। ठीक भाई। जा। चलते फिर। चला। का रे बंटावा, ते यहाँ फिर से आएंगे। हाँ, ये ते। हाँ, बता ना। चला जा, नहीं, बहुत। ए, यहाँ, यहाँ। का बीड़ी सिक्का और ना, तोरे गाड़ी में डील देब, जाने रहा। ये 20 रुपया की नौकरी पे इतना घमंड ना करा साहब, अपनी इज्जत ही है। इज्जत ना है। तोरे खान चाह तोरे जैसा इज्जत के ना, हम अपने पैर के नीचे दबा के चले, ठीक है? बस देशभक्त है, ये बिना इज्जत कहीं से देश के सिपाही है, और बाकी रुतबा इतना है कि खड़े खड़े तोका सस्पेंड करवाए। तुमू तो ऐसे गांव दलाले है यार, यही तरह करावे के चाहिए वोट। अरे तो ई अंदर के बात है साहब। अंदर के बात ना है, इतना हम बहुत देखे ही और बहुत करे ही, ठीक है? ये सब ऐसे चला जा सीधे, नहीं गोली मारब जाने दे। अरे साहब, हमारे साहब बाद में दोस्ती हुई, देखा है कुछ उनका। अरे दोस्ती का यार, दोस्ती की तू, तोरे ज्यादा गर्मी है, हैं? हाँ, हो। I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate. Every word I move, so descriptive, like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm